का बताई, आपन ही बगीचवा देख देख हम एतना जुड़ाई जाइत है कि का बताई। एतना नीक लागत बा। दुई टंकी तूर के धइले बाटी, अब अब्बे आवत होई, बेच दिया, कुछ पैसा होइ जाई। बहुत मदद करिस यह सीजन में ई सेब हम्मे कि का बताई, बहुत मदद करिस, बहुत पैसा होइ गया हमरे, नाई पैसा नाई रहा। चली अब दोपहर होइ गया, चली घरे, अब्बे आई और तब तक लई जाई और चली तब तक हम तनी आराम करी, थक गए सुबेरे से ही खड़े खड़े। अब भले कहो कौनो नजर नाई परा, नाई तो उच्छिने होइ जात। बच गए मने अब की ललकी और मोटकी ओकर दखिनही, ओकर तीनन के झुंडियन के हमारे सेब पर नजर परा नाई, छुट्टी मिला नाई परा बहिनी। इतना तुरे ये बेच ले, कुछ पैसा होइ जाई और चली घरे, बहुत थक गए, पियसियो लाग बा, चली पानी दाना पियाई। अरे मोर बाप्पा रे बाप्पा, अरे ललकी देख रे केतना सेबवा पुरबहिया खेतवा में फरा बाय, लेकिन एक ठो चीखे के नाई दियत। देखत है, दुई ठो हवा डराम खतिन कान का भर के रखे बा तूर के। लागत बा आज बेचबे बे का ललकी, काव कहत है ते? और लई चला जा का थोरे थोरे हमरे लोग? हम काव कहा बड़की जिज्जी, जैसन